अरे हे जिज्जी, 1 घंटा अपना सबका होइ गवा आए, अबहीं मनइवा तो देखाइन नहीं परा। अरे हाँ रे चमेलिया, 1 घंटा होइ गा अपना सबका आए, तई भर कहा तो झिनका से जोर से चिल्लाए। अरे हे झिनका हे, तई भर देखो मनइवा देखान कि नाहीं? अरे जिज्जी, केउ वहाँ ते टोपी लगाए खड़ा है। अरे हे झिनकी हे, तई भर जोर से चिल्लाए गोहराओ तो, कह दो हम सब फ्रिज खरीदे आए हई। अरे हे मनई, हे मनई कहि के ना गोहराओ, सीधा उसे कह दो कि हम सब फ्रिज लिए आए हैं। अरे जोर से चिल्लाए कहो कि हे मनई, हम सब फ्रिज लिए आए हैं। अरे हे मनई, हियाँ आओ, सुनो तो। ई बड़ी बद्द मेहरारू है, हम सब कब से कही थे कि फ्रिज का नाव लियो, फ्रिज का नाव लियो, लेकिन ओकर नावे ना लेती, खाली हे मनई, हे मनई चिल्लाए चिल्लाए नटई फारे हैं। अब हमरे सबसे झगड़ा करे को बड़की जिज्जी, तो ना कुछ नहीं बतावे परत है, लड़ लेथी अच्छे के। अरे हमार बड़की जिज्जी, एमा हमार कौन गलती है? जब ओका गोहराई थे नहीं सुन पाओ तो का करी हम? टोपी ओपी लगाए बैठा है, हमें तो लागत है कि उ मनइवा बहिर है। अरे भतार काटो, तू कैसे जान गयो कि जौन टोपिया लगाए बैठा है, वो एक फ्रिज एक दुकनिया हुआ है? अरे बड़की जिज्जी, वो पता चलत है, देखता है, अपने जेबिया में से एक ठो मनई कहिया रुपया निकाल के दीस है और उसे बोलिस है कि फिर आइएगा। हम तुसे कतना चक्कर कहन बड़की जिज्जी कि एम्हा कुल मा ना बाझो, चलो भगेलू काका यहाँ से तुम्हें एक ठो मटका खरीदवाए दीत है, लेकिन तू नाई मान्यो, कहू नाई, यह जमाना मा यहाँ के मटका के पानी पिए, हमहू लेबे फ्रिज। अरे बहिनी, तो कहूँ बाझा हुए, ओकरे लगे केहू और ग्राहक व्राहक आए रहे होइहैं, तो का करे, लुटे फाट परे। अरे हे झिनकी हे, तई भर आओ जोर से एक चक्कर गोहराए दियो तो, कैसे हमारे सबके बहुत काज हुए और घरे उरे जल्दी ना पहुँच पाओ जे, कतना काम परा है छोड़ के आवा गए हैं। अब खूब जोर से चिल्लाए गोहराओ, जैसे हमसे दोनों जन से लड़त हो तू, वही मेर के चिल्लायो। अरे हमहीं चिल्लाई थे, तुहूँ दोनों जने तो चिल्लात हो, आके तुहीं दोनों जने चिल्लाए गोहरा लियो। अरे नाहीं रे झिनकी, तहार औजे हमसे सबसे ज्यादा तेज है, तुहीं गोहराओ। अरे हे मनई, तनका भर आओ, फ्रिज तौल दियो। अरे तो आप इतना तेज से क्यों चिल्ला रही हैं? मैं आ रहा था ना। देखियो, कहा नाहीं रहा कि है कहवे हुए, लेकिन बहिनी, ये तो नकुना बल से बोलत है। अरे चुप रहो, चुप रहो, ना तो सुन ले, जो नकुना बल से बोलत है, वो दमवा कम कर दियत है। चलिए बताइए, किसको लेना है फ्रिज? हम्मे लेक है। अच्छा, अच्छा, तो ये तीनों आपके साथ में आई हैं? अरे नाही मनई, अगर नीक लाग जाए तो हम चारी जनी ले लेबे एक एक ठो, लेकिन हाँ, जो दाम कम कर देबो तो। अरे, ये कोई सब्जी की दुकान नहीं है जिसमें रेट कम कर देंगे, आप तीनों लोग तौला लोगी। ये कंपनी और ब्रांडेड चीज है, जो ब्रांड में लिखा होगा उतने में ही मिलेगा। अरे हे मनई, हमका ब्रांडेड ब्रांडेड के ना दियो, जौन ब्रांड के ना हुए उहे हमें दियो, हमें नकली चाही। अरे, यहाँ पे मैं लोकल सामान नहीं रखता हूँ। अगर ब्रांड का सामान लोगी तो कभी खराब नहीं होगा। अरे, आज के ज़माने में लोग ब्रांडेड चीज़ ढूंढते हैं और तुम चली आई हो लोकल ढूंढने। अरे, ये कोई जूता चप्पल का दुकान है जो लोकल रखा हूँ तुम्हें उठा के दे दूँ? अरे हे चमेली जिज्जी, पहले बड़की जिज्जी का लेके चले दियो, जो नीक ठहर जे तो हमहू सब आए के ले लीन जाए। हाँ, सही कहा थी रे झिनकी। अरे हे चमेलिया, कहूँ ई हमें सबका ठगत ना हो भगवती गाड़ा, गलत करा गए, चिंकिया के बप्पा को लेके आवे के रहा हमें सबका। अरे चुपाई मारो जिज्जी, लेना ना देना जरा देख तो लेना, बाद में जाके बताए दियो चिंकिया के बप्पा से कुल। अरे चुप करो बहिनी, अगर चिंकिया के बप्पा जान जइहैं ना तो ले ना देहैं फ्रिजिया, यह जाने रहो कि गरम गरम पानी अब क्यों हमें पिए के पड़े। ये बताओ, तुम लोग क्या सलाह कर रही हो? क्या तुम लोग को लेना नहीं है? घर पे सलाह नहीं कर पाई थी जो यहाँ पे आके सलाह कर रही हो? और हे बहन जी पतली वाली, आप अपनी साइड में आके खड़ी हो जाइए। भगवती गाड़ू में के टोपिया हो, चटे पट में तो मर जाओ। कतना अंग्रेजी छाटत है, यहाँ आ जाइए, वहाँ चली जाइए, भगवती गाड़ू। देखिए, आप लोग सलाह कर चुकी हो तो मुझे जल्दी से बताइए, क्योंकि मुझे बहुत तेज से टॉयलेट लगी है। अरे काव कहत हो मनई, अबहीं तू टाई लगाई के लेटबो? अरे ये हमार भैया टोपी वाले, टाई लगाई के अबहीं लेटो ना, जल्दी से हमें दिखाई दियो, दई दियो, हम सब अपने घरे चली जाई। अरे मुझे अब गुंजाइश नहीं है, मैं टाई लगा के लेटने नहीं जा रहा हूँ, अभी 2 मिनट में आ रहा हूँ। अरे हो देखो, इनके गुंजाइश नाहीं है, जात यही लागी टाई लगाए के लेटे। 2 मिनट रुक जाओ, तब तू जाए और टाई लगाए के लेटे। अरे मैं 2 मिनट रुकूंगा तो मैं मर जाऊंगा, मुझे डॉक्टर बोले हैं कि रोकना मत। देखिए बहन जी, मुझे परेशान मत कीजिए, मैं अभी आ रहा हूँ, बोला ना। अरे हे भैया हे, जितने देर में तू खड़ा होके बकवास करत हो, उतना देर में तो दिखाई देतो, हम सब लइके अपने घरे चली जाइत। अरे आप लोग कहाँ से चली आई हो, एकदम से समझ नहीं रही हो, बेवकूफ़ों के जैसी बात कर रही हो। अरे मैं अभी कह रहा हूँ कि 2 मिनट में आ रहा हूँ फ्रेश होके। अरे हो देखो बड़की जिज्जी, अबहीं ये प्रेसो करी हैं। अरे ये हमार टोपी वाले भैया, अभी प्रेस वरस ना करो, काहे से हम सब बहुत दूर से आए हैं, हमार सबके गँउवा बहुत दूर है, जल्दी से हमें सबका दे दो भैया। अरे भाई, हम क्या प्रेस करेंगे? कपड़ा, और काव? ओफो, किसका कपड़ा? आपन कपड़ा, और क्या कहे? अरे बहन जी, हमको टॉयलेट लगा है, अभी 2 मिनट में फ्रेश होके आ रहा हूँ। अरे हे भैया हे, तहार काम तो बढ़ते जात है। अबहीं तक तो तू कहो कि हम जाते टाई लगाए के लेट आए, अब तू कहत हो कि हम प्रेस करे जाइत है। अरे ये हमार बड़की जीजी, लागत है कि हम सबका बहुत करियरे फंसाए दिहिन। अरे हे मनई, तू तनिका भर बाद ही में लेटेव, तू यहो नाहीं जान पउतेव है, अतना बेवकूफ है कि चार चार जनी आए हैं, अब पसंद आए जाए तो तहार चार चार ठो बिकाए जाए, ढेर के रुपया पाए जाबो। लागत है मनई कि तू आपन काम निपटाइबो हो। अरे हे मनई, तू यह मेर ना करो और हम सबका बताए दो भाव ताव, हम सब आपसे में समझ लेबे कि लेई कि ना लेई। अरे, तुम तो कह रही थी कि जो मोटी सी औरत खड़ी है वो लेंगी। अरे, पसंद आ जाए तो सब जनी लइ लेबै। अरे, गरम पानी पी पी के जीव कचाई गवा, असो हम सब ठंडा पानी पी लेबै। अरे वाह, पैसा रखी हो तुम लोग? काहे हो, हम तो तुहें मध्यम देखाई पड़ी थे कि पैसा लायक नाहीं हन हम सब है। और ई बता टोपी वाले मनई, तू काहे हमें मोटकनी कहो है? अरे, वो तो मैं समझने के लिए कह दिया हूँ कि जो मोटी औरत आई है वही लेंगी, बाकी तो तुम लोग साथ में आई हो देखने के लिए। अरे, तो इसमें कहने की बात क्या है, मोटी हो तभी तो कहा हूँ ना। भगवती गाड़ू नहीं कहे, तोहरे एक ठो दुकान नहीं है, हम तो जा दूसरे दुकान में खरीद लेबै, नहीं तो हमसे तमीज से बोलो, मोटी वोटी ना कहो हमें, तहार कमाई खाई थे भगवती गाड़ू, तू उछिन्नी पकड़े। अरे बहन जी, सॉरी, सॉरी। है, नाहीं तो एक चक्कर उल्टा सीधा बोल दियो, तो बाद में सॉरी वारी बोलत है। हाँ, भाव ताव बताओ को तो बताओ, नहीं तो हम सब जाई। अरे भाई, रुको, बस 2 मिनट में मैं आ रहा हूँ। अरे तो भाव ताव बताई दियो और जाओ, इस नाई रोक पाते हो 2 मिनट। लगता है कि आप समझ गई, तो क्या आप तीनों लोग को भी समझा दूँ? अरे बहिनी, ई न बोलनवा न कौन बोलत है, हमरे बड़ी जोर से लागत है एकरे ऊपर। बस मनई, 2 मिनट खाली रुको, भौवा बताई दियो। अरे तोरे यस मन लाग है टाई लगा के लेटे कहिया, पहले भाव ताव कर लियो तब जाओ। अरे मैं अभी 2 मिनट में आ रहा हूँ, तब तक आप लोग घूम टहल के देख लो। अरे हे मनई, हमें सबका घूमे टहरे के मौका नाहीं है तनिको, बहुत जल्दी में हैं, तू यही लागे खड़े खड़े बताए दे यही हमें सबका। हाँ, और नहीं तो का, बजट में हुए तो लियब। अरे तुमको अपने हस्बैंड को अपने साथ में लेके आना चाहिए था, मैं इतना परेशान ना होता, तुम लोग समझ नहीं पा रही हो। अरे मनई, तू नाहीं समझते हो, अगर हम अपने हस्बैंड का लाए होइत ना तो असोहू हम गरम गरम पानी पीत, फ्रिज ना लियक पाइत। अरे हे मनई, का भाव है, बोलबाओ? अरे बहन जी, मैं कितनी बार आप लोग को समझाऊं कि ये कोई सब्जी नहीं है, इसका भाव ताव नहीं पूछा जाता है, ये फ्रिज है, इसकी प्राइस पूछी जाती है। अरे ऐसे पूछा करो कि इसकी क्या कीमत है। हाँ तो ठीक है, सीधे सीधे भाषा में बोलित है कि कै किलो में यहाँ देबो ई फ्रिजिया। अरे ये हमार बड़की जीजी, 100 किलो वाला न लिहो, 50 किलो वाला लिहो, वो फ्रिजिया नीक होत है। अरे भाई, ये तुम लोग को किसने कह दिया कि किलो उलो में फ्रिज मिलता है? अरे इतना हम सब उल्लू नाहीं हैं, हम सब समझदार हैं। ये जौन अगवा फ्रिजिया खोल के खड़ियाए हो, ई बताई दियो कि एमा 50 किलो आए ना, हम सब समझदार हैं, अपन दिमाग लगाए लिहन। हाँ, और नहीं तो का, एमा 50 किलो आए और जौन इससे बड़ा हुए, ओमा 100 किलो आए। एक काम करिए, हमारा दिमाग मत खराब कीजिए आप लोग। जो आज तक मेरे शॉप पे आए हैं ना, वो चुपचाप लेके चले गए हैं। इतना बकवास कोई नहीं किया है। अरे तू लेटे बिना बौरान है। अरे बहिनी, हियाँ मनई सोचत है कि हमार सामान बिकाए और ये भगवती गाड़ू टाई लगाए के लेटासा है। हाँ बहिनी, और ऊपर से कहते हम परेसो हुआ बे। अरे बहन जी, प्लीज प्लीज मान जाइए, मुझे जाने दीजिए 2 मिनट के लिए। अरे हे जीजी लोग, ई मनवा कहत पी लीजिए, पी लीजिए, मान जाइए। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अब का हुई जीजी? लागत है कि दरुइयो पियाए मनवा। अरे हे हमार बड़की जीजी, सुनियो है कि नाई? ई मनवा कहते पी लीजिए, पी लीजिए, मान जाइए। अरे हे बहिनी, चुप रहो, चुप रहो। ये पिए है कैसे अपना सबका? मार डाला जाए इन्हें भगवती गाड़ू के यहाँ यहीं। अरे बहन जी, इतना देर से आप लोग सलाह कर रही हैं, अब तक मैं होके चला आता। अरे क्या सलाह कर रही हो भाई आप लोग? अरे हे मनई, जब सामान लिए दे आए हैं तो सलाह न करबे आपस में यहाँ? अरे मनई, सलाह न करी तो वैसे ले लेबे हम सब है बिना सलाह की। हाँ, अरे ये हमार जीजी, चलो हम सब दूसरे हियाँ चला जाए, ये बहुत बयम्बर जोड़ता थे भगवत। अरे बाप रे बाप, मैं मर जाऊंगा आज। अब हे मनई, तू जाओ, लेकिन ये रोए गाय के नौटंकी ना करो। लेकिन हाँ, एक बात ध्यान रखियो कि बैठे बैठे टाई लगाए लिहो और लेटेव ना तू। अरे हाँ हाँ, हमको जाने दो, मैं बैठ के ही कर लूंगा। अच्छा हे मनई हे, जाओ हाली से जाओ, लेकिन आधे नींद मारे, पूरा नहीं। हाँ बाबा हाँ, मुझे जाने दीजिए बस। अरे अब जाओ मनई, काउ खड़ा होकर रोवत हो? जब हम सब कह दिए तब्बो नहीं जाते हो। अरे ये हमार बड़की जीजी, हमार मना कहते कि जब तक वो मनवा ना आवे तब तक हम कुल अंदाज ले देख के खोल खाल के। हाँ हाँ बहिनी, देख लियो, अंदाज लो कि काव काव आए ये महा। बहिनी, हम सुने ना कि खोल के एकरे अगवा खड़ी हो जाओ तो ये जान लो कि पूरा देहिया ठंड ठंड हो जात है। अरे हमार बड़की जीजी, तब तो लिए लायक है कि खाना वाना बनाए के बहरियाई तो कितना जोर गर्मी लागत है। अब आए जाओ जे है फटकवा खोल के खड़ी हो जाओ जे तो देहिया ठंडाई जाए। अरे हे बड़की जीजी, राम दे कही तो किरिया खाई के कि बड़ा नीक लागत है, वहाँ बैठ के देखो तो देहिया एकदम बर्फ होई गए। हाँ? Oh, no, no. आए, फुआ। ठू रहे हो, तब तो लिए लायक है। अब तो चाहे जितना पैसा लागे ना, हम तो लइन के तब जाबे। अरे बहिनी, हम तो अपने नैहरे पैसा पाए हैं, बटोर बटोर के कुल धरे हैं, जाइत है लिहा जाबे। अरे बहिनी, और जइहा चिंकिया के बप्पा हमरे फटकवा खोल के ठंडाने ना, यह जाने रहो बहिनी कि हमरे चिंकिया के बप्पा बहुत खुश होइ जइहैं। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब कहूँ से घमाए उमाए के आओ और यही मइहाँ खोल के फटकवा बैठ जाओ तो बहुत जुड़ात है बड़की जिज्जी, बहुत मजा आवा। यह जाने रहो बहिनी कि हमरे चिंकिया बप्पा गर्मिया मइहाँ जब गरम गरम दइ देउ उन्हें तो कहत हैं, "अरे मोटकनो, भतवा तो गरमे गरम धइ दिहू।" अब बहिनी, भतवा तो लइ जाए के हम धइ के ठंडवाए के तब दीन करबे। बहुत खुश होइहैं हमरे चिंकिया के बप्पा। अरे हे झिनकी हे, नीक के देख के अंजाद लियो, बनी तो हमहू लइ चलबे अपने घरा एक ठू। अरे बहुत मजा आवत है बड़की जिज्जी, बहुत मजा आवा, बहुत मजा आवा बड़की जिज्जी। अरे बहिनी झिनका, अतना लालच ना लगवाओ रे, हमार मन कहता यही लागे उठाए लइ जाई। अरे ये हमार बड़की जिज्जी, बहिनी ऊपरा से पनियो टपकत है। हे बड़की जिज्जी हे, अगर पियासी रहो ना, मुँह बाय दियो तो ऊपरा से चुई, पी लियो आराम से। अरे बहिनी, तब तो औरे नीक है हो। अरे भाई, एक लोग कहाँ चली गई? अरे हे मनई, तोहरे नाई देखात है? तोहरे फ्रिज में बैठ के अजमावत हन कि ठीक है कि नाई। अरे निकलो, निकलो, जल्दी से आप बाहर निकलो। अरे उसमें बैठा नहीं जाता है। अरे हे मनई हे, ज्यादा उल्लू ना बनाओ। ई बता दियो कि मनई के सुख के चीज हुए तो उ सुख न भोगे। अरे ये सुख भोगने वाला चीज नहीं है, इसमें सामान रखने वाला चीज है। अच्छा हे मनई हे, अब हाली से बता दो कि कतने कतने रुपया का है। अरे भाई, 18,000 का है, 20,000 का है, 9,000 का है। कितने वाला चाहिए आप लोगों को? अरे हे मनई, वह 9,000 वाला दे दो, 5,000 का है। नहीं नहीं, इतने में नहीं हो पाएगा। आप लोग जाइए, दूसरे दुकान पे चले जाइए, मैं नहीं दे पाऊंगा। आप लोग तो मेरा वैसे तबीयत खराब कर दिए, माथा टनका दी। मैं आप चारों को अब अपने जीवन में कभी नहीं भूलूंगा, हमेशा याद रहोगी आप चारों हमें। तो हे मनई, अब तू एको रुपया ना कम करबो? अरे हे मनई हे, वही 9,000 में से कम कर देते हो तो हम रक्सा पे लाद के लिहा जाई। भैया जौन में हमरे सबके घर के मर्द है कि फिर लिए ना देहैं जो घरा चली जाब लौट के तो। अरे तो लेके चली जाओगी तो नहीं डांटी जाओगी? अरे नाई मनई, जब लेके चली जाबे ना तो ना डटिहैं हमें सबका, ये तो जानित है हम। तो फिर आज चारों लोग आप चली जाइए, फिर आना दोबारा तो 9-9 हजार में लेके चली जाना। अब आज चली जाइए। अरे नाई भैया, दोबारा हम सब ना आइबे, आजे दे दो, आजे लेके जाबे। लगता है कि आप लोग ऐसे नहीं मानेंगी। जब तक मैं अपना दुकान नहीं बंद करूंगा तब तक आप लोग भाग के नहीं जाएंगी। चलिए फूटिए यहाँ से आप लोग, फूटो फूटो, जल्दी से फूटो यहाँ से। देखा तू बड़की जिज्जी, कतना बेइज्जती करत है ई। सही कहू चटकीला जीजी, भगवती गाड़ू नहीं के तू चार मनई के कान्हे जाओ, चट्टे पट्टे मा मर जाओ, अतना बेइज्जती करत है हमार सबके। अबे जनते नहीं मोटका देवी कहिया कि कौन मेर हईन, हमार सबके गाँव में यहाँ नाव है, इज्जत है, समझो कि नहीं? आओ नहीं तो का भगवती गाड़ू नहीं के, और केहू के दुकान नहीं है, हम तो दूसरी दुकान पे चली जावे। अरे बहन जी, आप लोग समझ नहीं रही हैं, मेरा तबीयत खराब हो गया है, दूसरे दिन आना आप लोग। भगवती गाड़ू नहीं के तू अब्बे मर जाओ, तो हम तेरे दुकान पर से ना ले आई, उछिन्नी पकड़े तू का, भगवती माई लूट के लिहा जाए। या इतना टियन बोलत है, जैसे हम सब मनई होबे ना करी, सामान ले आए हैं, पैसा देबे, फिर ना लेके जाबे तुसे। चलो बड़की जी, चलो, तुम्हें भगेलू काका हियाँ से लई देई मटकावा एक ठू। हाँ, सही कहते हो बहिनी, ये दुकानदार भगवती गाड़ी बहुत हरामी होते। चले थे हम एक ठू मटकवा ले लेबे, का करबे, इरिज फ्रिज। हाँ, जाइए, जाइए, आप लोग मटका का पानी ही पीजिए, क्योंकि आप लोग के स्वास्थ्य के लिए सही रहेगा। और किसी की दुकान पे भी मत जाना, क्योंकि वो भी बीमार हो जाएगा मेरी तरह से। चुप्पे रह टोपियाहू, ना तो तुम्हें गिराए के काने लगबे। अब हम मटका ना लेबे भगवती गाड़ू, तोहरे सामने वाली दुकान से हम फ्रिज लेके जाबे। और तुझसे कहा ना, ना 5,000 के दे दियो, हम 4,000 के लेके जाबे। छिन्नी पकड़े तू का टोपियाहू, मर जाओ तू चट्टे पट्टे मा। चलिए निकलिए आप लोग यहाँ से, नहीं तो मैं धक्के मार के निकालूंगा आप लोगों को। ए टोपियाहू, ए, ज्यादा तू पिटी पिटी ना किहो, नहीं तो अब तो यहीं गिराए के काने लागब। अरे बाप रे बाप, बहुत डेंजर औरतें हैं। इन लोग को जाने दूं, नहीं तो मेरा और दिमाग खराब कर देंगी। कितना मेरा तबीयत खराब हो गया, लेकिन ये औरतें नहीं समझी। अरे गलती हो गई बहन जी, आप लोग जाइए यहाँ से। चलो चलो झिनका चमेली, चलो सामने वाली दुकनिया से ले लीन जाए। आज उस बेचारे का भी शामत आई है, वो सीधे पागल खाने में जाएगा। Oh, no, no.